जानत ह बचवा, जिंदगी में तू कुल काम कइ लेहा, चोरी कइ लेहा, मछरी मार लेहा, लेकिन पढ़ाई लिखाई कत्तई जिन करा। देखत ह, बीए क छेड़ चरावत हन, देखत ह ना? अरे मारा, एथा पढ़ाई का मतलब सारे के? हाँ, हाँ। के का कहे रे ते, के का कहे? सारे हमार महतारी बाप हमें पढ़ाए लिखाएन और कुछ नहीं बोले, तै कौन होत रे बोले वाले? हमरे केतना तोहरे आवत है, साइन कास लेमड़ा तेमड़ा आयत वर्ग परिमाप आवत है रे तोरे कुछ? ए देख, सुन पहिले, ज्यादा हमका पढ़ाई ज्ञान जिन दे, ठीक है? और जोन रोबात है, थोड़ा कम रोबाए, ठीक है? तोहरे पढ़ाई आवत है ना, बहुत पढ़ाई आवत है। हाँ। चला हमारे साथ, अगर एक मछरी पकड़ लेहा, चलते ही मछरी पकड़ी ना, तोहरे पसाद मूछ बनवाइ देब। और ना पकड़ पाया, जोन तू पढ़ाई लिखाई करे है ना, कोनो काम में आए ना, जा छड़िए जिंदगी चरउबा तू। चला, तू आज हमरे पेशाब साबुन मूछ बनवावे तैयार रह। चला। हाँ, तू। चला। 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 चला, देखी, चला। देख ले तू। चला। दिखाए। ले, ओलछ मोटको सारी। जल्दी, जल्दी ओलछ। हाँ, नाही तो कहबा झूरे मछरी ले, जल्दी, जल्दी ओलछ। अरे भैया, हमार करिहइयाँ पिराए लाग यार। अरे ओलछा बहे, कहबा झूरे मछरी लेबे, जल्दी, जल्दी ओलछ। अरे यार, करिहइयाँ पिराए लाग। तोका लिया का बाद हम पछतात है, ये तो हम तोका लिया चला नाही ते। चल ओलछ जल्दी, जल्दी। ओलछत ही भैया, ओलछत ही। का रे, ए, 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 कौन है रे तोहन? के तोहन नरो मछरी मारता रे? हाँ? कैसे पूछ ले तोहन? ला, अरे मछरी पकड़े, पहले सारे मारते हैं। ससुर का जिया है, मन के एक मछरी जिन पकड़ा, नू मरान मार, आँख निकल ना से तहार से की। अच्छा सारे, चला आन पकड़ाई। ए भैया, का भा? कुछ कहा था? अरे हमहू बहिर ना हो, सुनत है। तोहार ना रहे, तू सोचत है आँख दिखाई देब हम डेराई जाबै। तू खोद के गरहक, तोहार बाप खोदे रहा जोन सोता नार निकर भाग जाबै। ते ओलछ, हम बाटी देख लेबै इनका सही के। ओलछत ही भैया। ओलछ रे। सोचा त हम डेरवाग निकाल लेबै। ए, ऐसे मछरी खाए जाने थे, हमसे ना जाने खाए। तो ओलछ, हम पकड़त ही। का रे, ए, ए, के तोहन मानत है रे? का सबेरे से हम देख गए मछरी, सोचे रहते ताप धर तोहन से निकल कहते ही। बहिर होइ गए हम सारे, बहिर। कहते भाई, ये कहा जा रहा है, चाप मारा जाए। रुक जाता है, रुक, बतिया दे, बतिया दे। तोरा निकल, निकल, पहले काम कर, निकल। ना वो मारा, मारा के चौहान नहीं मिले, बता तनी। समझाओ, दस ना पर कहते ही। तो बड़ खड़ा है, निकल सारे। अरे राहुल, सोचे रहे सहरी खाए में सारे, जुसई भरे में छोड़ी। निकल, निकल, पहले यार बात कर यार। हे भोड़ी जाऊ, तू सोचता है डरवाई नहीं, तेने डराई जाई है। तू कहा था कि हम काल देख के गए है, एका पनिये नाहीं बरसे रहा, तबे हम बांध के गए है दोनों मिली, ठीक है? और मारे वाली बात करता है, देखता है, डबल हाथी, चढ़े ना हग देबा कच्च से। चले। ये हम ना लड़बे, जा तू लड़ा। तू यार डराइए, सोचता हम इन्हन से लड़ के तोका मछरी देबै, हमहू न लड़म, आवे इन्हन मारी चली घरे, और का? हाँ, चला। चला आवा। ना है तुझे ना मन, मना लागत आवे। अरे, अरे यार बंसी भैया, जानता पनिये ज्यादा बा, एन्ना मारे चला मिल के मार जाए। ते ऐसे काहे मारन के सार रोबात है ना? अरे जा लड़कियां हैं, गलती हो जाए यार, तुझसे डरा जाए, चला। देखा भैया, हम मोटकी मछरी लेब, जुसहीन खाबे, तावा ली हम नाहीं खाई पाई। देखा भाई, ये तोहार से एक राज बाटे, चाहे सौरी दे, चाहे सारी लेक त परबई करे, तुसे तीन जने बाटा। अरे तू तो बीए करे है, कहाँ तो मछरी उछरी खाई लागे? तू आ ये खाली मरावा, तू लेक बात नाहीं करे, ठीक है? चला अबे पकड़ दिखावत है, तोका पेशाब मूत न बनाई बताया। हाँ, तू देखत है, एक आए हैं, मछरी हम पकड़ दिखावा, अगर ना पकड़े, पेशाब मूत बनकर बनाओ, बब्बे बनाओ हम। चला, चला। हाँ, तू पकड़, ओ, हाँ। ओ, सारे। बोल। जुट जा। हे, सुनत जा, सुनत जा। हाँ। एक गड़हा, एक आदमी, 3 दिन मुँहत बाटे, चार मनई ओकर गड़हा कै दिन वही। हे देख, सुन, सुन, आपन जौन ज्ञान वाली बात, ई गड़हा फड़हा ना अपने लगे रख, और चौमांग मछरी पकड़े आया ना, तो मछरी पकड़ दिखाओ, और ज्यादा दुनिया भर कनू करबा नहीं, बस मार पनी मोलार तो ही, बता देते हैं हम। यार भैया, पकड़त नहीं, कैसे रोबात है? रोबात है, ओका जौन करे, करे, रोबाब ना, बताओ तो है। पकड़त है। हाँ, पकड़ा। चलो, ओलछा। बोल, चल। कहाँ बा? कहाँ बा? कहाँ बा रे? निकाल। कहाँ बा? अरे, सहरी पकड़ के आई, यहाँ ससुर पकड़। हट, उठ, चल। भाग, भाग। अरे, चल। पूरा कपड़ा खराब करवा दे ससुर। जैसे मोट मोट पकड़। अरे, चिल्लाते हैं। हटा, कब बस देखत है निपोर नहीं पावत है। ए, रुक, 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 रुक। बांध, बांध, बांध। मैं करा दिखाना तो का? मछली ले झूर पे। बांध ओके डाल दिए। तो ससुर ये हल्के मटिया लेता का है ना? अब हाँ। जल्दी, जल्दी बांधा। आज हम पूरा ओल छटाउब। हटा। बांध, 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 ठीक बांध। झूरे में मछली नहीं पकड़। बंसी भैया, बंसी भैया। अरे? जैसा कि एक वृत्त है, उसकी त्रिज्या 22 सेंटीमीटर है, गोले का आकार क्या होगा? रुको तो, हाँ, आपको फिर बता दूँ। अब्बे पढ़ाई ज्ञान पे लगाई है। चलो, मछली मार।